कि छैया जाड़ा में, कि छैया जाड़ा में गवना कलैती लदाई लेखा तामती। छैया जाड़ा में गवना कलैती लदाई लेथे कामती। कि छैया जाड़ा में गवना कलैती लदाई लेखा कामती। Hello, hello. और बहिनी, का हाल है? ठीक ही? अम्मा नमस्ते। नमस्ते, नमस्ते हमार बहिनी। ठीक ठाक से रहत हिउ? ये अम्मा, का ठीक ठाक से रही था, बहुते परेशान करत ही। हमार बुढ़िया, बुढ़िया हमार बहुत खराब ही, मोटी ही जौन ना, बहुते काम करावत ही अम्मा, तब ते आन थथुले, तब ते हमें थाला ताम तली था। अरे बच्चा, का करबो, काम तो करही परे, बहुत दान दहेज दिहन तउ का। अरे बहिनी, नीके सुखे रहो अपने घरे दुआरे। हाँ। अरे अम्मा, तो अतना दहेज लइते आन है, तो हम तब तक खाना बनाए बनाए खवाई, हमले बहुत जोर लिख लागत है। अरे बच्चा, झगड़ा लड़ाई नाहीं करा जात है, हिल मिल कर रहो। हाँ, अब का करो, नैहर थोड़ी नहीं कि नैहर ही भौजी बनाए दे, महतारी बनाए दे, बहिन बनाए दे, बैठ बैठ के खाबो। ससुरे में बच्चा हमार काम करे के पड़त है, छुअत ही ना, तो ऐसे सबके इज्जत करो। अरे अम्मा, छुअत हन तो का होई गवा, हम कहीं का इज्जत ना करबे, समझू? हाँ, एक जनी मोटकौ ही, एक जनी हमें जेठानी ही, आँख बली बली निकाले। हमें बहुत लिख लागत है इनका दू जन का, कहो गिला गिला के कूटब। अरे हमार बच्चा, कितना बार तोहका समझाई, हैं? तू पागल होई गई है, तोहरे दिमाग बुद्धि नाई है। कही थे बड़ी छड़ी तुसे, हैं? इज्जत करो इज्जत, यही में नाई बोला जात है। अरे कोई आरी बगल हुए सुने तो का करे? अरे अम्मा, हम कोई के जलाई तोलाई तो नाई है, समझू? ताऊ हमार बच्चा, हम नाई जानी थे, जौन मेर मर्जी करो, जाई के जाओ। अरे खाना वो मिले खाए का कि बतिया करते रहबो, 24 घंटा मोबाइल में लगी रहत हो। तो ठीक है अम्मा, लक्की थे, ठीक है हमार बच्चा, लखो। का हो गई? अपने अम्मा से बतवाई ना, ताल का खोपड़ी पिरात है? खोपड़ी नाई पिरात है, हमें भूख लागे, खाना दियो खाई। हाँ, तहां 1 घंटा से बनावत हूँ, खाना नाई बन भवा। अरे तो अतना कलकली लाग है, तो अपने बूते बना लेती हूँ ना, दथले बल पर रहत हूँ, थरिया भर भर के सब जनी पेलत हूँ बैठ बैठ के। एक बात बताई, हमका और कुछ बोली उभर ना, समझियो? जब तू ना आयु रहा, 4 साल से हमहिन बनाए के खवाई थे, 4 दिन आयु हवे, आए नहीं भवा, बनाए का ऊपर गवा, हैं? पता चल गवा? हाँ, 4 साल हम कौन में गुजारा करन है? छीदी छीदी बात, हम छपका थलिया भर भर के पेलाइब ना। का हुआ? का हुआ? इतना देर से दुनो जनी चिल्लात हो, हल्ला मचावत हो, हैं? का हुआ था? अरे सासू अम्मा, तू नाहीं जानत हो का हुआ? हम तो कहन दई दो एक रोटी खाई ली, तो वहाँ या जे आइन ही, तोरे दुलरा छोटका जनी, जे दहेजवा पायु है, वह हमसे जबान लगावत ही पटर पटर। और कम ठाठू अम्मा, मने हम कहूँ बियादा कही था, अकेला हम इतना दियल से खाना बनाए थे, मली था। हाँ, हमार अम्मा पापा दहेज दी नहीं यही खलती, हम छपका बनाए बनाए पे लेबे ना। यह देखो यह, जब ई अबही ना समझ ही, तू तो अख बिगनौ जाने लायक हियो, हैं? तू तो जाने लायक हियो, तोहका तो चाही लाओ हिल मिल के बनाई ली। जब से आई है, जब से हम वही का देखे तो चूल्हा बारत, हैं? तू तो ना कहती लो बनाई ली, वही बेड पर पड़ी रही है, वो फोन से चिपकी रही है। हम जानत रहन सासू अम्मा, तू हमरे गलतियाँ निकलबो, उनका अपने दुलारा पतुआ का कुछ ना कहबो। हाँ, वह दहेज लेके आइन ही ना, हम नाय लेके आन है, हमार मम्मी पापा नाय दीनी दहेज, यही खरती ना, वो जे दहेज लेके आवत है बहुत होई गवा, जे दहेज लेके नाय आवा है, जे कुछ नाय भवा। अरे 4 साल से हम ही तो बनाए खवावत रहन, तब तू एक्को काम करे जात रही हो, बस भैंस कस खटिया परी रहत रही। वाह रे भतार काटे वाह, कतना बढ़िया कहत ही। मने हम भैंस एक परी रहत रहन, खेते सिवाने बहिरा के काम यह करत रही, हैं? खरहिन में खाना बनावे खाए का, हैं? और कौन तुसे काम करवावत रहन? कौन हमार घास छोल छोल लावत रही हो, गाय भैंस का खवावत रही हो, हैं? खेते सिवाने काम करे हो तब का करती हो? देखा थी बूढ़ा लूल्हा कौन मिल के दबान तलावत ही, तहल बलकी पतुआ, हाँ, ये हमका दिन भर उललाए रहत ही, दब देखो दब। जब देखो बड़की जीजी के घरे महाभारत हुआ था रोज, रोज जब देखो जब दखिनहा बहिनी, देखियो बहुत मजा आवत है हमका। कलिया जख हमें ठंडक पड़ता ठंडक। बड़की जीजी इतना नीक पतुआ रही, वहका छोड़ के तब दहेज पर मरत रही जीजी, दहेजवा के मजा हुए निकारत ही। बड़की पतोहिया कितना सिधवा ही, वहका तब अब का करें, अब उ दहेज लेके आई, उ नाई लेके आई, तो वहका ये ओकरे ऊपर चढ़ी ही। ए सासू अम्मा, एक बात हमरा सुन लियो। हाँ, अबे हम बैठी नाई रहन, झाड़ू, पोछा, बर्तन, चौका सब करन है, खाली यही चूल्हवा लगा बैठ के बनान नाई है। वहाँ बना ली तनी भर, तब का होई गवा? झूठ बोले को तो इंटा बलाए लाओ, इंटा। हाँ, कतना बला झूठ बोलत ही, देखियो बूढ़ा। हमार छोटकी पतुआ का देख देख जरी सुलगी जात हियैं। हाँ, हाँ, जाओ, जाओ बूढ़ा, कहि दियो, जाओ, कहि दियो, हम ना कहि पइबे। हाँ, कहि देबे कि मने हमें सारा काम करित है, 2 दिन बनाए लिही तो का होइ गवा? जब देखा जब हमका उललाए रहत हो, आज हमरा अम्मा पप्पा बड़ा होते तो का दहेज नाहीं देते? दहेज खरती हम जानित है, तो बूढ़ा लूढ़ा बोली बार मारत हो। हाँ, हमहू तोका दहेज के केस में जेल भेजवाइब, जेल, समझो? भतार काटो नहीं का, ये दहेज के केस में हमका जेल भेजवइहैं। हाँ, तोहार दादा यहै सिखाए पठइन ना, हाँ, कि जाओ अपने सास का जेल भेजवायो, हैं? जेल भेजवायो। बताओ ले हाल, 2 दिन का पतुआ आई हमार छोटकी, तो तू इनका इरखा करत हियो, नाहीं कि दुनो जनी हिल मिल के जल्दी जल्दी फटाफट बनाए लिया। कतना देर लागत है खाना बनावे मा, हैं? कतना देर बनावे लागत है? हम्मे बनावे क होत है, आधा घंटा हम बनाए के पासे होइत है, और ये सब जनी ना वहीं घुचुर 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 लाग रहत ही। हे बूढ़ा लूल्हा, तब तू ही आओ बनाए लो थनवा, घुतुल घुतुल लाग रहत ही। हैं? 2 मिनट बनाए पाइत है, 2 मिनट बनइबे, अतना उहाँ तो गैस सिलेंडर भराए थी, हम चूल्हा उल्हा नाहीं फूक पाइत है, हमले बस के बात नाहीं है। हमार बप्पा अम्मा त दहेज दीनी, तू गैस सिलेंडर भराओ, हाँ, नहीं तो अपने अम्मा पप्पा से ताज शिकायत करबे। अरे पतुआ, यही में नाहीं बोला जात है, हैं? गैस सिलेंडर बच्चा भराए दिया भाई। अरे अबहीं बैंक में है, पैसवा निकलत नाहीं है, तब का करी? जब पैसवा निकल आए तब भराए दिया बस सिलेंडर, तब गैस चूल्हा बनावा करो। अभी तो कलिहे खतम भवा है। हाँ, हाँ, बूढ़ा लूढ़ा, काहे नाहीं भराए देब? जब हम बनावत रहन खाना, जब वह चूल्हा पर हमार जीव कचाए जात रहा, चाहे चूल्हा बरे चाहे नाहीं, चाहे जितना गर्मी रहा, चाहे ठंडी, चाहे बरसात, हम वही चूल्हा 12 मास बनाएन है, तब इनके सिलेंडर आग लाग बर गरा, तब बुढ़ंचा नाहीं भराइन। जैसे छोटकी पतुआ आई, देखा था, देखा था भैया बाबू लोग, दुई मेर का करत ही बूढ़ा लूढ़ा, ये बूढ़ा लूढ़ा हुआ के दुश्मन हुआ दुश्मन। सही में ललकी, बड़की जिज्जी यही मेर बदल गई, दहेज देख बौराई गई, हमें सबका नाहीं समझ में आवा। हाँ, देखा तो बेचारी कौन मेर के रोवत ही, हमरे तो दया आवत है। मान लो नाहीं दहेज लेके आई ही, अतना संस्कारी ही कि काव बतावे, इनके मोटका के कपड़ा लत्ता धोवे, हैं, बार सार झारे, और पूरा काम करत रही घर के बहिरे तक। अब वहका देखो कौन मेर के करत ही। अरे दखिनहा बहिनी, देखत जाओ, बड़की जिज्जी के काव काव हुअत है, समझियो? बहुत जोर रुपयवा के लालच में करी रहा, वह यहाँ छोटकी पतहिया तुतलहिवा करेठनिया निकारे इनके मजा। नाही करब चूल्हा चौका, नाही करब बरतनवा, दहेज में गिनले बाड़ी फॉर्च्यूनर गड़िया अउ नोट रुपइया हो, बूढ़ा लूढ़ा चुन लियो। अरे हमार बच्चा, हम तोहका नाय कहित है, तोहका नाय कहित है, जे आँख बिगनो खड़ी बुलुर बुलुर रोवत ही, उनका हम कहित है। अरे तू तो अभी ना समझियो, समझम तोहका तो टाइम लागे, लेकिन ये भतार काटा तो समझत ही, हैं? ये तो इनका समझ है, दुई लड़का के माई बनी ही। हाँ, हाँ, बड़की जिज्जी कहबे करबो। हाँ, काहे ना कहबो? अरे जब ओकरे लंगिया ना रहबो तो दहेजवा लेके चली नाई जे, तो दहेजवा के चक्कर में वहका सिर जे हो करेठनिया का। अरे तब का, बड़की जिज्जी का ऐसे तैसे समझत हियो, वही के लानत से उ सिर जी हैं, नहीं तो उनका अबले खेत खात के पासे करती बड़की जिज्जी। अरे जब से पैसा, फॉर्च्यूनर गाड़ी, सब चीज पाइन ही बड़की जिज्जी, यो घमंड की मनई में नाई रहती। अरे ठौरे घरवा करे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी मारे घमंड के बोलते नाई ही। देखा था, देखा था, अतना करन धरन, आज ये बूढ़ा लूढ़ा, आ ये जानी भतार काटा, हमका ताना मारते ताना, हमार पेट भारू है भारू, एक रोटी बनावे का पड़ गा, या हम खाना बनाए, सबका खवाए पियाए के, सुन्न मुन्न कह देत रहन। और 2 दिन से जब से बनावे लागी है, या मेरे बूढ़ा ताना मारत ही हमका के का बताए। अरे धूत है का यहाँ बुलुक्का न तू आओ, चलो यहाँ थने, दाओ, यहाँ हम तब बनावे दियो थनवा, थम दियो। देखा तू भतार काटो का, इनका नाय दया आवत है, हैं? हम तो इनका कही कि हमार छोट बहन के समान ही, लेकिन हम नाय जाने ना कि दुश्मन ही दुश्मन। अच्छा हे दुल्हनिया, बन गवा है खनवा तो ला दादी बुढ़ऊ लई जाए खाए, बैठा गुआरत हत देर से। अले बूढ़ा, बन तो नकतान है, तनी भर थबियत तुल दाई दो कत्ते है। ठीक है और का, जब जब देखो जब हमारे घर करकच, जब देखो जब हमारे घर करकच दिन रात। हाँ, ई ना कहिया लाओ दुनो जने हिल मिल के कइ ली, हैं? चलो ना या, अबहीं ना समझी, जब जाने लायक हो तो वैसे अपने कइ लिया करे, कोई कहे ना वाली करे, हैं? जब ई कुल नाई, बस चार मनई क हँसावत ही टोला पड़ोसिन का, हँसावत ही, हँसावत ही, अख बिगन भतार काटो, अब बुलुर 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 का ना छुआओ, जाओ हियाँ से नी। बूढ़ा लूढ़ा नहीं का, तोहार तो बाद में हम देखब। आवे दिया, आवे दिया उनका दहिजरे पुतऊ का। उन्हें बताइत है कि तोहार महतारा मोटकऊ, मोटकऊ भैंसिया, हमें तो उनमें के ताना मारत ही। आज हम दहेज लेके आए होत, तो हम सिर जराती। ये लालचिन, लालचिन निकर गई। जब अम्मा पप्पा हमार कहिन कि दहेज चाहे खाती नाही, आज हमका दहेज खातिर ताना मारत ही, ताना। हमार अम्मा पप्पा बड़ा घर होते, खूब पैसा वाला होते तो हमका का दहेज ना देते। भैया बाबू लोग, आप लोग देखा करी, हाँ, बड़की जिज्जी के घर पर का का होत है। और वीडियो पूरा देखी, लाइक सब्सक्राइब करी, कमेंट करके जरूर बतावा जाए।